और चली पड़ी गई है। पगला यहाँ का यार, का पड़ गयो बे? चला अपने तो वीडियो बना के फेमस हो जाए। देखा धर्मेंद्र भाई ना वीडियो बना के फेमस हो गया है। नहीं। और का यार? चला फिर। पढ़ाई वढ़ाई छोड़ा। एक लोकेशन मस्त दिखाता है, चला बनावा जाए। हाँ, लावा बनाई। ला मोबाइल हमारा, ला बनावा। तू गाना गा, हम वीडियो बनावा थे। चला ठीक है। जब एक्शन बोले बताया। तैयार हो गया? हाँ, तैयार है। Roll camera, action. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना। हमें लगा कहाँ पे ले चला आवत हा? कोई गाना चलावा मेरे लगा। अरे, हम गाना गावत है कि तोका बुलावत ही? चला ठीक है, बनाओ, चला। तमन्ना, बहुत बेकार कह देता है यार वीडियो। और भाई सुचित, का हाल है? ठीक है। के साथ बस्ता उस्ता लेके ना आया? हमरे बाबू ले गया आज बस्ता साग सब्जी लावे। तब तो पढ़ चुके तू। देखा था हम बढ़िया बस्ता उस्ता लिए पढ़े ना जाई। बाबू हमरे दू ठी गाय जियाया, बढ़िया सुबह दूध माटा खात ही बस फर्स्ट क्लास। आ 2 लीटर बेचत ही, पढ़े के बहाने आई के देखा तो गांजा वांजा पे लगे बैठा है एकदम कायदे से। हमहू चलते अपने बाबू के कह दे, दो ठो पड़वा जिया ले। हाँ। हमहू दूध माठा दही खाबे। एक से एक मनई यहाँ बकले ले, यहाँ का पड़वा कतौ दूध माठा देत है? फिर? रख। यहाँ देखा था हमारे बाबू गाय जिया, ऊ माठा दूध देत गया, तू जौन है पड़वा दूध लेता है। फिर गइये जिया ले दो ठे। हाँ। वाह देखा यार, कान के दू जने आवत हैं। अरे, अन्नो हमरी के ना जाने लतखोर है, अन्नो पढ़े लिखे में एकदम रोज कहीं जाते ही बाबू पढ़े, फीस के बहाना लइ जा, लइ जा, पूरी रुपया जौन है घुमावत हैं, अंड बंड करता है। आवे दे ना सबसे पूछी। अच्छा, एनहु से ना पढ़े जाते? कुछ ना पढ़ते न यार, वही एनहु सबके कह दे बैठा यार, यहीं कतहाँ जाए होए के ना बा। आवे फिर। और का? आवे तो बताई। हाँ, आवे। वाह यार, दू जने बैठा हैं, चलिए देखी के बैठा हैं सब। हाँ, आवा यार, एनहु से लागत है पढ़े ना गा। बात क्या है, हमको लागत है। और भाई? ठीक है, बैठा, कहाँ घूमा था तू सबे यार? बैठते हैं यार, करे हम सब घूमे थे। कहाँ घूम के लौटा हा? पढ़ के लौटे ताई, घूम के नाही। अरे यार, सोचत ही, हाँ। पढ़े लिखे बेकार। और का? इहे सोचत ही यूट्यूब पे गाना साना ये बनावा जाए, हैं? और का? अरे दुनिया आजकल फेमस होइ गया बाटे, और पढ़े लिखे का मिलत बाटे, या पॉलिटेक्निक पर नाम तो पॉलिटेक्निक में नाम लिखाए ही, आज तक रिजल्ट ही ना आया है। 2000 ना यार, जब पेपर देबे नहीं करबे, कहाँ से रिजल्ट आए? तो 2022 में रिजल्ट, वो एग्जाम दे और 24-23 लग गया, अबे तक रिजल्ट ही ना आया ऐसे यार। कोरोना में फंसा हुआ बीच में। तो हम ही कहत ही ने। हाँ, बोला। तो अपने सबे चला पढ़ाई लिखाई छोड़ा, चला वीडियो बनावा जाए आज के। अब और का, और कोनो उपचार है ना, ना यार करे आगे। ऐसी अच्छा गाय जिया लिया। गायो ना जियाए हैं? अरे गाय दू ठी जियाए ही यार जाने। हाँ। और का, दुई गाय जियाए, रोज दूध, 2 लीटर दूध बेची था हम। जौना। अच्छा। और का? ठीक है यार। हाँ। हमहू चलती 10 ठी भैंस जियावे, ओहिमे आपन सेवा पानी करब हुए। ठीक है। ओकरे बाद दूध लइ जाब, बेचब डेयरी पे। सही रहे कि ना? और का, बढ़िया काम है कि। तो जाना भैया। हाँ। हाँ, तो इनके दू ठी पड़वा जियाए हैं। हाँ। तो हमार गइया जब इनके दुअरवा जात ना, तो इनके बाबू लाठी लेके ओका मारे लागत हैं। काहे बिना यार? अरे यार, इनके बाबू बहुत दूसरे हिसाब के आदमी हैं। अच्छा। हाँ। अब भाई गाय है ये या जात है तो का करी? वो सोचत है लाइन मारत है। हाँ, बस ये बतिये ये है। अच्छा, तबे नहीं आते। वो तबे होबे करे। तो हमहू सोचे यार, पढ़े लिखे कुछ मिलत मिलावत ना जाना, गाइन जियाइ ली नहीं, अभी ये सारे का घूम टहर के अपन गांजा वांजा लगे बैठा ही, का करी। हमहू सब यार आवत रहे स्कूल से। हाँ। हमसे कहे चली छे नहरवा पार, हमारे से घरे बाटे। लेकिन चला जब देखे तू दू जने बैठे रहे भंगेड़े। हम सोचे तुझसे भंगेड़ी है यार। ना ही भंगेड़ी ना वही। पॉलिटेक्निक जौन स्कूलवा बा ना, हाँ। तो एहमन हमरे आजा दादा रे सबके पढ़े रहे, इबने नमो हमहू लिखाए दो, उसे रिजल्ट ना पाए रहे ना अपन। जब उन सब इतना दिन पढ़े रिजल्ट ना पाए, तब तू का पाउबे रिजल्ट? अरे तो उनसे पढ़े लिखे में लीचड़ रहे हैं, और उनसे ज्यादा महा लीचड़ हम होई गया ही। जैसे इन बहुत तेज है। और का, तेज है रहे, लेकिन इन्हन बिचो ना डाउन होई गए यार। अब डाउन होई के बाटे, अब गोबरे कढ़बे, ठीक है? हाँ, अब गाय जी है, गोबर ना कढ़ब तो और का करबे? हमारा सबके रिजल्ट आ गया है, पूछा, यहीं पढ़ता ही हमारू सब। अच्छा, चला ठीक है, तो आज का रिजल्ट आ गया है, ठीक है भाई। गली गली घूमबे का आए तो आ सकता है। अब आए रिजल्ट, हमहू सबके आए, हमार सबका रिजल्ट जब गाय बच्चा करत ना तब आवत है, जानता ना? कब बच्चा कहता गई है? 9 महीना बाद, जाने, 9 महीना बाद हमारा रिजल्ट आई है भैया। चला ठीक है फिर। हाँ। अरे यार, पढ़े लिखे के ऐसी तैसी, लैला कट्टा, करा डकैती। एका का आवे भूल गया। कट्टो का तोरे बाबू रखे यहाँ? अरे बाबू ना रखे, बनवाए लेब ना कल चल के प्लास्टिक अरे जब चापा जाए बटुर जाए कट्टा ले घूमबे तो। चला ठीक है, बटुर जिया तो बटुर जिया, अब लेकिन कट्टवा बनवाए लीन जाए तो जब बटुर जिया तो कट्टवा के चलाउबे? कट्टवा ही चलाए जाने। अच्छा ठीक है। तू चला ले। और का यार? क्या ठीक है, देखा। हम ही कहा तही। हाँ। जब ऊख चाप दे बटुर जाए तो? तो कट्टवा हम तू चलाए होए ना? तू दू जने काहे, इनके बाबू चलाएंगे। और का? बाबू हमरे कट्टा नंबर 1 का चलावत हैं भैया। बुढ़ाई दा कट्टा चलाई, झट मारे चला दे पाछे। अरे हमरे बाबू के हल्के में ना ले, हमरे बाबू बहुत मेहनत करत हैं। का तोरे बाबू बहुत गरुआ, हाँ? और का? चला भाई, तौली थी। हाँ, चला। प्रकाश टेंट हाउस किहाँ रहा थी हमरे बाबू, जाने? हाँ। हाँ, तो उनके जौन टैंकर है ना, हाँ। तो जब ट्रैक्टर लेके प्रकाश लेके चला जाथिन कतहूँ ऑर्डर पे ना, तो वैसन घेर्रा के ले एक दू खड़ी कइ देत हैं। हमरे बाबू के हल्के में लेता है। ज्यादा फेंका जिन। ये यार सही कहते, कहता फेंकत हा। तो जाने? का बा? बैठा यार, 1 मिनट, चल। अरे घरे चलबे कि इहाँ बैठे बैठे पंचौरे करबे, संझा होत है। अरे बैठा 1 मिनट, चलते हैं, हमहू चलते ही, जौन है। तो तरह लोखा तोड़ी बाटे। चला यार, हमारे साथ ही जाता, हमहू जात ही। अरे रुका 1 मिनट, रुका, बतावा तो, बैठबे यार, तू सबे यार गुस्साई जाता है यार। बैठा। का बैठिया, तू देर से बैठा है भाई, घरे वाले। अरे एक बार और, एक ही कहानी और हमार सुन ले बस, तब खुदे पढ़बे ना तू सब। चला, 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 चला। उठबे तो यार। चला, जल्दी आना ता सबके, न मेहरारू न लड़किया मोहे लाग करिया। कहाँ लगा करके दिखावा? कौन कह लगा बा? आगे पीछे। तो जाने, हाँ। तुसे हमका चूतिया समझता है ना, हाँ। एक दिन तुम सबे खुदे कहबा सही कहत ही। हम कहत ही ना, पढ़े लिखे घाटा बा, भैंस जराए माठा बा। हाँ, बिल्कुल सही कहा भाई, सही कहा। तो भाई पॉइंट पे आए हैं। अरे, अउबे करी थी पॉइंट पे का, हम कोनो काहे का है?